बैठ जा। नीचे बैठ। अरे प्रधान जी, ऊपर बैठी था। नीचे बैठने के लिए बोला है। चलिए, हाथा अपने दतुन, मंजन उंजन सब ये करी। कहाँ से आई गवा यहाँ पे कांटा? देखो लड़कन के बदतमीजी के, लाए के पाँव नीचे कांटा रखा था, कांटा रख दे के प्रधान के पाँव में घुस जा। अरे गड़ावे के तो मुँह पर मार दो छप से नहीं। हाँ, बता। का हाल चाल? बढ़िया भैया। भैया, खाना पीना खाए हो? अरे भैया, खाना वाना खाए क्या है, सब बढ़िया, तुम बताओ। हमरो बढ़िया है भैया। भैया, प्रधान जी से कुछ जरूरी बात करे के है। ये बात कह लिया जाए, तब चला जाए प्रधान जी। खर्चा तो करबे करिए। अब तो खर्चा करिए, तभी चर्चा करा जी भैया हम सब। प्रधान जी से बताए दे भाई कि दोबारा वोट वोट ना मांगे आए हो। और का, सही बात। चली था तनी हमरे पीछे से आया, चली था। ठीक है भैया, जाओ। ए प्रधान जी, राम राम। अरे भैया, राम राम। प्रधान जी, गाँव वालन का भी खबर ले लिया करो। अगर खबर ना लेत होते तो तुमसे हम हाथ मिलैतीन? अरे प्रधान जी, तुम तो ब्रांडेड वाली चीज पियत हो। अरे मंगरू भैया, ये दारू ना होए। तब का हो प्रधान जी? पानी होए, पानी। इका लाए तो देखो, दतुन करी थे। तो मने बताई थे प्रधान जी, थोड़ा बहुत गाँव में तनी सेवा वेवा कर दो, इलेक्शन आ रहा है। जौन आवत है, हाँ, हाँ। तौन हमरे प्रधानी जाए जाए के अपने मेकअप के सामान अपना नहीं यार भैया, हम का करी, कौन हिसाब से मुँह दिखाई हम? अरे न बताए कि वो कहीं न कि मेकअप वेकअप का सामान लाए हैं। का है, आपसी हमका वोटवा तुम दियो, हाँ। और आपसी प्रधानी के नाम पर ना दियो, आपसी हमरे नाम पर दियो, आपसी विकास हम कैसे करेबे? बिना नोट के काम ना होई है। एक पेटी नुनजिहवा। अरे प्रधान जी, दुई पेटी ना होई पे। अरे प्रधान जी, पाँच पेटी लिखो, पाँच होई पे। भैया, नेकर बचा का नेकरो रख दी, अपनी इज्जतिया रख दी, गिर हम अपने पास से खर्चा करी थन। अच्छा ठीक है प्रधान जी, दुई के जगह तीन कर दो, तीन। अब हमका अरे रहा दे प्रधान जी, अच्छा दुइये रहा दे प्रधान जी, दुइये रहा दे। चखना महन रख दी। हाँ, चखना रख दो। मुर्गा के पंख एक पेटी। प्रधान जी, मुर्गे के पंख हम खाते का? गरीब आदमी है, आपसी तुमरे के विकास ऐसा करबे कि तुमरे लोगन के जत्ते सर में बाल अगर जो जामत है, दोबारा जम्बे न करे, तुम लोग के खर्चा से मुक्त करेबे। ऐसा विकास करबे। इस बार बार जो नाव के पास जाते डेली हफ्ता में हम बार करावे, छिलावे, तो उसे एकदम सफाया कराई देबे। एक खर्चा बची है पूरे गाँव भर। समझ गए? खर्चा बचाई पूरा हमका लोग का पूरे गाँव भर में टकला बनवाई। के पंख कर दिया और एक पेटी अंडा करे दी थे ना, ऑर्डर लगवाई दी थे ना। अरे प्रधानिन जी, बाहर आ जा। काहे इतना चिल्ला तो, क्या बात है बताओ? अरे प्रधानिन जी, तुमसे तनी बात करे का है। क्या बात करनी है बताओ, मेरे पास टाइम नहीं है, बताओ क्या बात करनी है? प्रधानिन जी, का विकास की है गाँव में? क्यों, क्या नहीं किया है, ये बात बताओ ना, क्या नहीं किया है? रुक जाओ, ये ताला खोल देते हैं। प्रधानिन जी। बैठ जाओ। ए, नीचे बैठो। बोलो, क्या प्रॉब्लम है? जी, कही तो इलेक्शन आ रहा है। शायद हम प्रधानी जी थोड़ा बहुत गाँव में विकास उकास कराई दो। एक बार फिर से जीत जाइए तो प्रधानी फिर से बन जाइए। कौन सा विकास नहीं करा है? कहाँ गाँव में सड़क कहाँ बनी है? कच्ची सड़क बनी है और ये लेटरिन है ना कुछ। अच्छा। अरे तो प्रधान जी कितना तुम विकास किए हो, खाली अपना ही सब सामान खरीदे, मेकअप, बहुत पाउडर वाउडर सब खरीद कर रख लिए, नहीं जाने थे अपने विकास करे हो, गाँव में कहाँ विकास करे हो? किसने बताया तुझे सब? अरे प्रधान जी ने बताया। हाँ? प्रधान जी बताइए हमसे। प्रधान जी घुस गए, प्रधान जी घुस गए, तखत के नीचे घुस गए प्रधान जी। अरे प्रधान जी घुस गए, तखत के नीचे घुस गए। अरे प्रधान जी निकलो हो, कहाँ घुस गए हो? अरे प्रधान जी निकलो, कहाँ रे? अरे घुसे ना है, अरे मूसा हमारा पाँव पकड़ ले, देखते हैं। मूसा से डरा दूं तू? अरे का करी? चलो बातचीत करा जाए। अरे तुम जाओ बात कर लो, हम का बात करिए? तो प्रधानी से बड़ा डरा। अरे हम नहीं ना जाए, प्रधानी पता डराई थे, मूसा रहा चेन के साथ घुस डराई था। वैसे भागे या तो पिछवाड़े। अरे भागी नाहीं हूँ, पानी पिए, पानी न पी। ए, ये क्या ड्रामा लगा के रख दिया इधर? पानी पिया है प्रधानी। इधर कहाँ ड्रामा लगा के रखे हो? हम कुछ नहीं कहा है। हम प्यास लगा, पानी पिए गए रहे। मुंह से तो एक बात नहीं निकालते सीधा, अब बाहर जाके उल्टा सीधा फैलाता। हम तो वहाँ गए रहे, भातवा कहीं है। तो तब गए वहाँ पर तो तुम खरीदते हैं। अब ये यदि आएंगे नहीं, कहे लगे कि ऐसा चलो कुछ इलेक्शन आता है, इलेक्शन की तैयारी करो, तो हम कहा ठीक है, इलेक्शन तैयारी कर लो, का करे हुआँ? बस प्रधान जी, साँप सूँघ गा तुमरे। अरे भैया, साँप ना सूँघवा है। कहाँ को आता साँप सूँघवा है? मुँह पर हमारे लंबी लंबी फेंकत था, प्रधान के सामने आए के बाद डराए लगे। हाँ, नहीं, वो डराए नहीं है, उनका हम नहीं डराए। ए, चुपचाप बैठो दोनों। ए, जनता के सामने हमरे इंसल्ट तो न कराओ, मुझे इंसल्ट कराए दे तो। इज्जत तो मेरा जाके पूरा इज्जत उछाल रहा है। काहे इतना जलन है मेरे मेकअप से? बड़ा जलन है, तुम अपना खर्चा करो तो प्रधानी, तुम तो अपना खर्चा करो, हम सहारा क्या है? नहीं। अब पूछो का है, पूछो, पूछो का? अभी का बता रहे थे? मेकअप, फेशियल, पता नहीं का का, ब्यूटी। प्रधानी, रुको, मुझे खराबी वो है, हम जैसे वॉश करो। अरे प्रधान जी, जात कहाँ? यानी मेकअप शेकअप के बारे में प्रधान जी को बताए थे। लगाओ तो देखे तुम तो हमका काहे तुम लगाओ? कही थी सच्ची बतिया तो ऊपर खनो दुइ चार दिन न मिले, जब तुम जाने नहीं हो तो हम का बताई? हम विकास कराए देते और पैसा ना दे, तुम अपना बाइक साइकिल बढ़िया बार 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 के लाई हो, विकास ना हो तो कहबे करी चार आदमी। अरे एक बार भी अगर मेकअप के बारे में बोला ना, मुझसे बुरा कोई नहीं है, तो जाओ। भाग्य में तुम जो डंडे पड़ी है, कही तब से हमका वोट दियो, अब से उनका वोट वोट ना दियो। यहाँ पर हम दुई नॉमिनेशन करीब है। हाँ, हाँ। एक लोग करिए हुआँ पे है और हम करीब है यूट्यूब से नॉमिनेशन। हाँ। तो हमने चर्चा करो, प्रधानी का चूतिया बना दिया जी। अब हाँ। हम जीते तब सबके विकास करबे। हाँ। मेकअप पर अब से लाख लगा दिया जी, लाख कर दिया जी। हाँ। तब से वोट तुमका देबे, लेकिन हमरे नॉमिनेशन हुई जी, यूट्यूब से करीबे नॉमिनेशन अपना। अरे प्रधान का जो कि वोट तुमका देबे, लेकिन वोट तो तुमका देगा। हाँ, तो संतुष्टि दिलाई दी। हाँ, बताई दो। टेंशन न लियो, आप बारे कुछ ना बोला जी है, और वो आपसे आपको है फुल बहुमत जितावा जी है। फुल वोट दबावा। हाँ, और तुम्हारे नाम से नॉमिनेशन उसे करवाई दिया जी है। जरूर। हाँ। छोटे मोटे बच्चे कच्चा है, हाँ। सबके हाँ जी, हम चली कर। हाँ।